ई कांता। ए मुजा, ए मुजा, ए मुजा। ई घरे में रहा, जाना जेल में आ तू अब। ऐसे सीधे चला जा। अब बंद कर दे दरवाजा। कहाँ गयो? तोका अलग से काहे परे का? आय? चल अंदर चल। हम 10 बाबू वहीं। आय? ये मन कहता है कि बूढ़ा की आड़ी जाई मारी 20 लाठी। का बाबू, जिंदा रही तबो लड़त रहे, मर गई तबो जाता मार। तो का करे जरा तोरा, आय? का करे जरा तोरा, पहले बता, आय? हाँ, हम करे बाबू। आय? हम। बात है ये। बाबू, ए बाबू, बाबू। हाँ। उठबे, घोड़ा बेच के सोवत हा। का बा? उ कहते कल मोटकी फिर आ रही थे। हाँ? मोटकी फिर आ रही कल संझवा, कहीं जो चला गया भतवा में तो। का बताई हम, का कहत रहे? का कहत रही, का आ रही, छाती पीट पीट के चिल्लात रही दुआरे। हमारे सामने आके। परेशान हो जाई हमें सी। कितना बिना आ रही फिर? फिर गए शायद मुँह तोड़े। जा ससुर के नाती, मारा नाक कटा दिया हो। ये मन कहता है कि बूढ़ा की आड़ी जाई मारी 20 लाठी। का बाबू, जिंदा रही तबो लड़त रहे, मर गई तबो जाता मारे। वैसे वो काम कइ गया, का जनी कौन करम करे रहे, कि इनका सबका पाई ये हम। एक जने के यहाँ जौन अटे, ससुर के नाती देखात नहीं, पता नहीं, तबो रोज साला ओरान देवावत हाँ, रोज देवावत हाँ। देखात ना तब करता हाँ। कहाँ गए? बुला के लाओ तुम, मारी सारे को पाँच पाँच लाठी। अब वही ना आया, खटियो पे ना बाटे ना, मैं पता ना कहाँ चला गए, हम नहीं जानी। आज नहीं कहाँ इनके होत बिनसार, न इनका दिन का पता है, न रात का पता है, का जनी कहाँ गायब हो गया। इनका सब समझा दे, हम इन घरे रही थी और तू ना रहता, और तू जने गड़बड़ रहती, आवत ही मोटका, तो मैं इनको रात दिख जाती, रोज रोज न सुन पाऊंगा, ठीक है कि नहीं? का कही हम, हमका लागत है जाएंगे परे का, मांगू के का दिन हमका लागत है कहीं दी को उनका देखा भाई, अपन मेहरारू बरज लिया, और नहीं तो ये समझ ले रात बिरात आवत यहाँ लगा दे दुल्हन चोरी जौन होता हूँ देखा दे। हाँ तो और का, रात बिरात यहाँ और का करे थे? जा देखा गरम आ कि नहीं सारे। ना, यहाँ घरा में, हम घरे से आवत ही। का बताई, हम मार निरकुआ दे हमका। पता ना कहाँ बाटे। चला ठीक है। कौनो नहीं देखात, हाँ? नहीं। पिछोरत नहीं सारे? पता ना कहाँ गए, हम ना जानी। रुका, इनका हम सारे के हेरी तब पता चले, तब समझ में आए। आ तू रहा घरे में, उनका हम बताई थे। मोटका कह दे तू बरज लिया, यहाँ आती है जौन मेहरारू हमरे यहाँ छोड़ दे, तो का हमें का बांधे, एक तू बांधे यार। चला ठीक है। का बा? चर, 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 चर हमेशा कहे रहा तू। तोरे रहते हुए हमरे हमार हाथ पकड़ बा। तू ये पखरी है, हमरे हमार हाथ पकड़ बा, तो कुछ है? का करे हुआं गए रहू? अबे तोर बहाना गए रहू के? तोड़ ले दिया। केतना बड़ी तोड़ लेन के बाद का दाई रखना तुझे भगवती गाड़ू के? तू जा, तू गाँव भी लड़ा। गाँव भी ना देखा, सास बहू हमको मारे ना। अब जाओ जिन हुआं। तू चल के उनका कह ना सकते कुछ। चला, हम मिलिए तो हम उनका बताऊ। ये लगते चला, उतर ला, मैं फैसला करावा। अच्छा, चल, तही बड़ी आम इमली रखा है यार तू। मैं सेदू बनी आई सही रे। हाँ। चला। आवा। चला। ये क्या रात दिन तो समझ ही ना आया अंधरा राम का। रात दिन मच्छर कटवाए भुसौलम लग जाए। का बहिरा कुछ कहे का? हाँ? बहिरवा? अमोल है यहाँ? हाँ? ई सार सुनबो नहीं करे, बड़ा गति है, बहुत अगवा बड़ा। कहाँ जाता है? अमोल तो हियाँ रखा बा। हमका का पता? तो बहिर का रे, का बताई, देखावे नहीं करे। देखा। जल्दी जल्दी नहीं चलेगा। चलता ही। बहिरव तोहका का पता? हटिया बैठा, हम बाबू देखी कहाँ बाटे। जा, ठीक है। खटिया कहाँ बा? अच्छा, ये है। ई सार बहिरवा खटिया काहे से? कहाँ खटिया बा? ससुरन के नाती पता नहीं कहाँ चला गा। उसका का बे? बहिरवा बाबू देख देखात हैं। कहाँ गएन बाबू? बाबू कहाँ बाटेन, देख बे, यहाँ कि नहीं? बाबू। साले बाबू बाबू का कहत है? कहाँ बाबू? कहत ही, ई बतावा हमका रतिया भर कहाँ रहा हो? हमका ई बतावा। हाँ? भूत आइ गे का? हाँ, भूत। भूत देखाता तोका? हाँ? भूत देखाता? हाँ? का होए? का बताई भगवान, तो चित बोले, अगर बोले कौनो फायदा नाहीं ना। कहाँ गा रहा, केकरे गेम करा तोरा यार? हमका ई बतावा। का होए? ए बहिरवा। का ताई? बहिरवा। का करे ओकरे केम गरा तोरा? का करे गरा तोरा? का करे गरा तोरा? हमका पहले बतावा, हाँ? हाँ, हम गरे बाबू। हाँ? हम नाहीं है नहीं। के गरा रहा है? के गरा रहा है? पहले हमका बतावा। तू का करे बार बार घरे में आवत के बदनामी करावत किया है माय? हाँ? अब तू चला गा ओकरे केम आम तोरे आए? हम नाहीं गरे बाबू। केकरे केम से तोरे आए? ये अपने केम तोरे बाबू। ये अपने केम तोरे आए? हाँ। रतिया कहाँ रहे? हमका ई बतावा। अमो मिलाए ले अपने के का बाबू। चुपचाप उठत बताई। चला घरे में तोका सबका दरवाजा बंद कर दे। हाँ, ये जान ले, चला। ए, तू का दी, चल। का बहनिया, काहे के ई महंगुआ के मारत यहाँ? का बतिया है? अरे, कहिया चले, चुप रहा। जाए जा के देला ओके बीसन पेड़ आमे के खुदे बा, लेकिन ई ससुर बहे उ आज है जौन तोरे के यहाँ आए रहा तोरे। जा जा तोरे रहन होए लड़का आटे कौनो बात नहीं ने। इनका कुछ कहना चाहिए, हमारे हाथ से पकड़ ले। भाई, ई गलत आटे, हाथ जिन पकड़ करा। अरे जा जा, ओकर ले, पकड़ ले, पकड़ ले, जा जा, लेकिन तू एकदम बोला जिन कर, ओकरे खुदे आम एक पेड़ बीसन छिया है। अरे बीसन नहीं, अपने के मरे, मरे ना, हमरे के मरे, दिन पकड़ बिगाड़े। बहुत मन मना तू भाई, ऐसा करे के चाही। मन मना भैया, जा तू अपन काम धाम देखा, ठीक है? हमरे पीछे बोले नहीं, बता देते तो का। हाँ, बोलब ना, जा। हाँ, हमरे पीछे मैं नहीं बोले, बता दे। चलो तू, ये का खोला लगा बा? एक हटाए के धई दी। इहीं आवत ही रोज गिरत रहत ही दुनो जने। चला ससुर के नाती बंद कर दी तू जेल में तोका सबका। क्या ही कंटा। एमू जा, एमू जा, एमू जा। ई घरे में रहा, जाना जेल में आ तू अब। ऐसे सीधे चला जा। अब बंद कर दे दरवाजा। कहाँ गऊ? तोका अलग से काहे परे का? आय? चल अंदर चल। हम ना सोउब बाबू वहीं। आय? संझा के सीधे सोबे। सोवक ना कहता, एक अंदर बंद कर दे, जिंदगी में ना निकल ब्या। जा, जे तरह आ तू सब। कहती दुल्हन हो। हाँ। बंद कर दे दरवाजा सारी। बंद कर। हाँ। बस खोलक ना है ना। जाए। अब इन सारा दिन बंद रही है, सारी रात बंद रही है। बस। आए, ओकरे बाद बताई थे। दुल्हन हो। चला हुआ। ओसारम चला हुआ, खाना पीना बनवन का सारी कीम बंद कर जेल। आवा। बर्तन वर्तन धरवे बा। बस, आए? अंदर है, चला आज खाना ना बने, वही टाइम चला रहा। आवा। ससुर के नाती के, सारे मारे यहाँ जिंदगी नरक कई दे यहाँ, इनका वहीं बंद रहा दे, जानू दुल्हन। हाँ। वहीं बंद रहा दे 5-6 दिन सारे इनका, चाहे निकरा, चाहे जिन निकरा। ये निकरा ता उता पात ना दे यहाँ, वहाँ, जौन आटे, वहाँ सारे चौंधियारी, जहाँ मर्जी तहाँ चढ़ जाता पेड़े पे। देखा, कतौ नहीं, बीता खान नहीं चल सकते, अब पेड़े पे चढ़ जाता। ओमे सब गलती तो है बाबू। कौन मा गलती? अगर उनका बचपने से अगर बरजे होते ना, तो आज ये इस तरह हाथ छूट ना होते ना। हाँ, का बरजे रही? सारन के देखात नहीं ना, एक तो सुनात नहीं, तो जौन अटे हाथे में काबू में आइए नहीं ना, अब अगर आँख दीदा होते, बिल्कुल ना काबू में रहते। का जनी कैसे गदेला है कि एक खोरे सुनात नहीं, एक खोरे देखात नहीं। हाँ, वो तो आइए है। आन्हर बहिर पैदा करे हैं, कहत है कि बउआ। अब का कही, का नहीं, कहत है, जा तनी एक गिलास पानी लेता हो तो। बर्तनवा तू ही में बाटे सब। यो दिक्कत आए, बंद करे, हमहू खाए बिना मरी, उनहू खाए बिना मरे। हमहू मरी, हमहू मारा ही नहीं। का कही हम? हम ऐसे चले ना, हम एको दिन हियाँ रहब ना, हम चली जाब नैहरे, बता देते साफ साफ। हाँ भाई, तू चली जा, नैहरे चली जा तू, हम अकेली टाई रही। आए, बस बात खत्म आए। ये तू चाहती है। जब खाए पिए पउबे न करब तो और का करब? एक दिन में का मर जाबू का, ना खाए पउबू? और का, मर तो जाबे करब का, 1 मिनट ना रह पाई बिना खाए हम। हाँ, वो तो आइए है। अब देखा, अबे कुछ नहीं ना। अब का काए, का न काए, ससुरन से हम बाबू एकदम परेशान होइ गई बात, एकदम ऊब ही गए बाटे एकदम। का बा काका, मार बरबरा के धई देता, बहुत बोलत हा कहेंगे। का बताई हो, कुछ कहत नाहीं बनता है। जौन दुइ ठी हमरे यहाँ एकदम बा जान ले कि एकदम जैसे तीर जात है, जौन जात है, ये जान ले। अरे तो का गलतिया करता है वो? ओका जौन अटे, उनके मांगू के हम चला गए ना, तो ले रहे, कल उनके आ रही संझा क चला गए, बतवा जब सबके साथ हुआ हो। अच्छा, अच्छा। हाँ, तो आ रही बहुत गरियाई तो रियाई, बहुत खराब लाग हमका। नहीं तो गलती करे नहीं, हम तो ओकरे खुदा जौना बीसन पेड़ आम है। हाँ, हाँ, लेकिन अब का, कुछ कहा तो नहीं बनता है। ये सब जौन अटे बड़ी परेशानी, वसारिन का वहीं पाए, रात में ना रहन घरे में। अरे तो कहाँ घूमत रहा थे ना, एक देखाबो नहीं करता है। हाँ, एक दिन सुनाबो ना। सुनाबो नहीं करता है, का करत है सब, इनका सब एक ज्यादा घूमे जिन देव करा। वाला ये बंद कर दे घरे में, हम कहे जा, अब तोरे समझ में आ जाए। अरे तो घरा में जिन बंद करा, छोड़ दे बेचारन का, एस जिन करा काका, जानता है? हाँ। हाँ, एस जिन करा, बंद कर दे, वही बेचारे आपस जाइए गर्मिया में। वो तो आई है, कहो, उनके दुकानिया खुली है कि नहीं? उनके ढकेलू वाली कहा था के? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ, तो खुली होई। चलते तनी तमाकू लेवन जरा हो। हाँ, चला, चला, ले ले। हाँ, चलाओ, चलाओ। हाँ। देखो दुल्हन आए, आवत आई। बैठी रहा। बाबू कहते बिस्कुट ले आया, खानवा बने ना, काव खाबे, भूख लगी है। अच्छा, ठीक है। चाहिए बनवा ले, बिस्कुट आवत है। बैठी रहा। का बताई, दिमाग खराब होइ गया है। एक तो ना ढंग से खाए के मिलता है, ना ढंग से पिए के मिलता है, ना ढंग से पहिने के मिलता है। मारे उबिया ले दोनों भाई, एक आन्हर है, एक बहिर बा। दिमाग खराब कइ धइ दे हैं एकदम से। एक जने बुढ़उआ, उनका भात रहे, जइहाँ भात में खाए आई हैं, हियाँ हम घरे झुराई। कानी कैसे सब घरे मनई यहाँ, समझ में नहीं आवत है। एक जने चला गया, उन्हों का वो हाल खबर नहीं लेते हैं हमारे, कि मरत या जियत है। पूरा दिमाग खराब हो गया है, का करी हम, कहाँ जाई? एक तो ढंग से खाऊ के ना मिलता है घरे में, का खाई जी? फोन आवत है। ओ, अबहीं कहीं याद करे हैं। हेलो। हेलो। आ जाना, तू आज याद कइले हा। का भवा? कलिया परसों दूर हो, तुम थोड़ा बिजी रहे, बिना ना फोन कर पाए। अरे हाँ, काहे बिना फोन करबे? का भवा, बाबू कहाँ गए? तनी कुछ काम रहन, मतलब। अब बाबू, ता जौन बाबू आ, ता दू ठे जौन भाई आ, मारता हमके एकदम चबाए लेता हाँ, रहा ना देता, का बात कराई उनसे? अरे का भवा, का वो सब करता? का करता हाँ का? एक ही आन्हर आ, एक ही बहिर बाटे, दिन भर गायब रहत है। आन्हर बहिर हाँ तब हो। अरे इनका सब जौन घरे रहे के चाहिए, का बताई हम? और का बतिया भाई? जौन मोटका ना आए हाँ। अच्छा, है उनके मांगू भैया के? हाँ, हाँ, उन्हीं के का कहती जात रहे, शायद जात ही आम उम तोड़े। अरे इनका सबको पता नहीं का, अपने माँ वही तोड़ ले, कौनो जरूरी है का वो तो? वो मोटकी रोज आवत है, वो मुहारे सामने छाती पीट पीट के मारत, एकदम आफत कई देत है। अरे अब हम का बताई, कुछ कहा तो नहीं बनता है। इनका सबको तनी अब वहीं संझा कहीं तनी बाबू से बात करो, बताई। बाबू का करिहैं, हम कहती बतिया करा देब तो का करबे बाबू से बात कइके? अरे उनसे बतिया मतलब करे, मतलब यार उनसे पूछी, मतलब कि सब का बाटे वो करत है, न इनके सबको समझ में आवत होए तो जौन अटे बिगड़ते बोलते नहीं का? एको बतिया मानत ही का, गदेला लांगा का हमेशा मारत रही हैं। हाँ, वो है, बहुत परेशानी है इनका सबका, का कही। अब वहीं पकड़ के बंद करे हैं कमरा में, और अम्मियो कहती है, हमका अगर का बोलत ही, यहाँ से लिया चलबे, तो हम यहाँ रहब, ना तो फिर हमका तलाक चाहिए, बस हम कुछ ना जानी। हाँ। एकदम डायरेक्ट है। अब एमे कौन बहुत बड़ी बात ये है? हम कहती हमका यहाँ से लिया चला, यहाँ ढंग से खावे के मिलत ना बाटे, हमका लिया चलबे कि ना, हम ई बताओ पहले। अरे लिया चलबे, मान चला अबे 2 महीना बाद, मान चला थोड़ा सेटिंगमेंट बना लेबे, रूम ना लाइक रही, तबे रूम ले 7-8 जन साथ हुए रही। अरे तो 2 महीना में हम यमराज के प्यारी हुई जाबे, जाने? अरे वो कुछ ना होए, जौन अटे सुना, देखा अब अगले 15 तारीख के देखा हम हो सके आऊबे। तब तक तो हम मर गए रहा, अब खाइन बिना। अरे कुछ ना होए, खाए बिना नहीं मर जाती है। और छोटी छोटी बात का इतना ना सोचे के चाहिए। देखा घर परिवार है तो थोड़ा बहुत झगड़ा लड़ाई चलता रहा। हाँ, ये थोड़ बहुत है ये अटे ना। चला, कौनो दिक्कत नहीं ना। सुनो, का कही? का? अब जौन अटे रखा थे, जौन अटे मोबाइल जमा हो गया। अच्छा, ठीक है, रखा। दिमाग खराब होइ गया एकदम से, मैं हम का करी, कुछ समझ में ना आवत है। आइ गया बाबू। हाँ, आ गया। चाहिए, पीला चाहिए? हाँ, चाहिए, पी ले। दे बिस्कुटवा। ओहो, का बताइए यार, ध्यान है उतर गया था। हाँ, अपनो चाय पी ले, बिस्कुट उतर गया ध्यान से। अब मैं अपनो खाए को तो ना उतरते। अरे दुल्हन, अब काहे हम कहे, कहत रहे, ओका तनी बिस्कुट दइ दे हमका एक पैकेट, लेकिन ध्यान से उतर के उठे चला आए जाते हैं। हाँ, झट से चला आए, हमरे भूख के मारे पेट में चूहा कूदत है। अरे अब सुना, वो कहत है, उन्हें दरवाजा देखो खुलत ना है ना? अबे हम गबे ना भए। चला ठीक आटे, सुना, अबहीं उनका कहि दे यही, अबहीं चला, हम जाते हैं, इनके यहाँ से ले लेते हैं, अबहीं खोले दुकान। हाँ, तो जल्दी लेके आया, दो तीन पैकेट लेके आया। का तो धनवा वनवा जौन ते बिरंजे लगाओ का, भैया कहि दा, फोन करे रे। हाँ, करे ना बे, बतियाबे भाई। कहि दा कुछ पैसा भेज दिया, जौन ते फिर लगा दीन जाए। हाँ, भेजिए, कहि दे, वहीं बतिया ला, कहन बाबू बतलवावे बिना वहीं बतिया ला। अच्छा, ठीक है। चला, ठीक है, कौनो बात नहीं ना। ए, मोटका। बाबू के हमारे मार डवैया बाटू का? ना डवैया मार, जब तक आना रहो, पहले तोर के हम ना, मैं सब दुआ दे बता देते ही। एक अंगुरिया ऐसे नहीं कइले, ठीक है? अंगुरिया ऐसे ना हो, बता दे, तोसे कमजोर नहीं ना। बात है ये मांगू, इनका समझा लिया, नहीं तो फिर अरे ला, अरे, तो आज ये भगाओ, काहे ना भाई के उल्टा निकाल दिया था, ये बात ये हमारे तो लड़ा चल गया। बात है ये, अब का तई मांगू हो? उठ जा। इनका ले चला जा। इनका हमरे दुआरे। ए मोटका, हमरे दुआरे ये धमचातर जिन मचावा, ठीक है, उठ जा। का तई मांगू, का एक पसरिया धन नहीं। अबे नहीं पूछा। हाँ, नहीं, का चाहता, गाँव ना राज, ना रात, बताओ, पंचायत करवाए। इनका उठा ले, ये ले जा। इनका लइके जा, इनका जा। आय, आम चला तो काम बियान हिलवावत है। मांगू का? हम कहत है, भाई ने जान ले मांगू होइ जाए, फिर कौनो ही बात नहीं ना। का होइ जाए यार, बतावा, का होइ जाए, का होइ जाए? इनका रोक लिया, तोका बता देता है। अगर हमारे आम कल्ला मिल गया, दोनों जने ससुर पतोह की टीम बजा दे, बता देता है। हाँ, ठीक है, जा। ए, मांगू निकल ले, जा, जा। जा, जा, जा। रात को है तो बकरी बोलो, बता देता है, तो ज्यादा टीवी, एक नीचे का लंगुरिया। नीचे का हो। हम कहते ही दुल्हन देखा, भाई देखा, उ ना करा, हाँ, तब भाई कहता, जी करा। अपन नंदटोल के समझा ले, बस आज के बाद हम हाँ। तो दिखाई नहीं देना, भद्रा उतार ले। हाँ, ना जाइए, जा। हाँ, जा। हाँ, रोक लो तो। हाँ, रोक ले, जा। अरे, वो तो रोक के दिखा दे, हाँ, ठीक है। दिखा दे तो यार। देखा, मारी जिंदगी एकदम नाश कर दी दुल्हन हो। चल तू घरे मिली, मारी तो अंदर अंदर हुआ, ना लक लक कौन दी तारेंगे, आवा चली बताई। जिया तो आवा। आफत कइ दे हैं सब जने।